की वीडियो अपने गृह जनपद के एक मसला के लइके बनवत ही। एक बहुत बड़ा उद्धरण इसमें चलता है, बहुत चर्चा में बाटे वो विषय। हमार गृह जनपद यानी कि अमेठी, मलिक मोहम्मद जायसी कर्मभूमि, जहाँ रह के पद्मावत जैसे बड़ा बड़ा ग्रंथ लिखा गए। अवधी का एकदम सेंटर माना जा सकत है अमेठी। आसपास अवध क्षेत्र फैला है। अमेठी नवा जिला बना। अमेठी रियासत के जगह हटे। अब उहाँ राजा रजवाड़ा जैसे चीज यह है, बहुत दिन से राजा के शासन सत्ता अबे तक उहाँ चलत यह है। वो अपना सब राजा रानी कहवावे में बहुत गर्व महसूस करत हैं। लेकिन ये रियासत से निकला एक आदमी जौन की इस समय बहुत सियासत खेलत है, कह सकत है खेलत है, लेकिन उस सियासत के चंगुल में फंस चुका है। फिल्म इंडस्ट्री में एक आदमी जौन की इतना बढ़िया बढ़िया गाना लिखिस, तेरी मिट्टी में मिल जावा जैसे गीत लिखिस, बाद में पता चला कि वो साहब अमेठी से ताल्लुकात रखत रहे। नाम मनोज मुंतशिर साहब। उर्दू और शायरी के क्षेत्र में आज के युवा पीढ़ी में एक बड़ा नाम है। जौन आजकल शायरी लड़के लिखत हैं नवा नवा गदेल, वो मनोज मुंतशिर साहब का बहुत मानत हैं। लेकिन सबके ई पता रहा कि मनोज साहब अपने नाम के आगे मुंतशिर लगाए हैं, तो मनोज अहन का। कुछ दिन बाद ही पता चलेला कि मनोज साहब शुक्ला हैं और मनोज शुक्ला लिखे लागेन। मनोज शुक्ला कह के उनका सब कहे लागेन कि मनोज शुक्ला साहब हैं। अब बात ई फैलत है कि जियो बहादुर जनेऊधारी जैसे कविता लिखेन मनोज साहब, ओका कब लिखेन? जब इंडस्ट्री में उनकरे गीत के अवार्ड नहीं दीन गए और क्या लेकर जाएगा, ठेंगा लेकर जाएगा गीत का आईफा अवार्ड में, ओमा बेस्ट सिंगर का ओका अवार्ड दीन गया, लिरिक्स के अवार्ड दीन गया। तो जायज बात यह है कि ठेंगा और तेरी मिट्टी में मिल जाम बहुत अंतर है। एमा राष्ट्रवाद और आजकल के फूहड़पन गौनई का अंतर समझा जा सकत है। ओकरे बरे मनोज साहब की चिंता जायज रही, लेकिन ओकरे बाद राष्ट्रवाद के नाम पर और राष्ट्र के भक्ति के नाम पर मनोज साहब पूरी श्रृंखला चलावे शुरू कर देहन। अब विवाद ही बढ़ा बा कि अकबर महान का महान काहे कहा जात हमरे हियाँ? भाई, महाराणा प्रताप को महान कहे के चाही। अकबर के साम्राज्य में हिंदुअन के नाश भा, हिंदू के जौन है आक्रमण कई के मारा गा। तो आज के समय में मुसलमान के मारा जाता है, खेत खेत हिंदुओं को मारा जाता है, सबके मारा जाता है। तो मनोज साहब कहेन कि अगर अकबर के समय में हिंदू मारा गए तो वो महान कैसे, और आज के समय में फिर राम राज्य कैसे नहीं? तो राम राज्य अगर मनोज साहब बा, तो यहाँ तो मुसलमान अब भगावा जाता है, यानी कि राम राज्य अगर आवे तो वहाँ मुसलमान मारा जाए, मुसलमान के साम्राज्य आवे तो वहाँ हिंदू मारा जाए। तोहार कहे के मतलब कुल मिलाए की है, यह है कि सांप्रदायिकता और एक दूसरे के धर्म के प्रति जौन कट्टरता है, वो बनी रहा है। मतलब एक सत्ता आवे तो दूसरे सत्ता खदेर खदेर मारे। मतलब कि हमार और आपके साहित्य से जुड़े से, विधा, उर्दू क्षेत्र से, विधा से जुड़े से ई कोनो मतलब नहीं रह के बा कि इतनी बड़े अदब के तू जानकार रहा, उर्दू अदब के जानकार रहा। तो हमार से काम है कि समाज में एक ऐसा व्यवहार बनावा जाए, समाज में एक ऐसा सांस्कृतिक निर्माण कीन जाए कि सब बराबर चले, इसी सबसे बचा रहे चाहिए। कबहू ई कहे मनोज साहब केहू से कि तू मुंतशिर नाम यही बरे रखे होबे, हमरी जान तो यही बरे रखे होबे कि तोका जिंदगी भर केहू एक जाति के खांचा में बांध के न रख पावे। लेकिन तोहार सब नाम बताए दिहन कि मनोज शुक्ला साहब हैं, एकरे बरे कभो रोक टोक नहीं लगाया। गर्व होए के चाहिए अपने जाति पर, तो पूरा नाम लिख लेते मनोज शुक्ला मुंतशिर, लेकिन तू मुंतशिर लिखा यही बरे कि तोहका पूरे दुनिया का आदमी एक भाव से देखे, हर जाति, हर धर्म के आदमी तोहका एक भाव से देखे। सबसे बड़ी समस्या यह पड़ी बाटे कि 1947 के पहिले के जौन भारत रहा, वही समय का भवा ओका आज ज्यादा उकेड़ा जाता है। माने कि बाल के खाल निकाले के काम अब इतिहास में कीन जाता है। 47 बाद के भारत काव रहा और 47 के पहिले के भारत काव रहा, एका समझब अब हमका लागत है केहू समझे नहीं चाहत। 47 के बाद एक संवैधानिक संविधान में और कानून में बंधा भारत है। एहमा कुछ गड़बड़ होए तो एहमा दिक्कत होए। ओकरे पहिले सत्ता दूसरे के हाथे में रही, उ सत्ता गई काहे, यहू के बारे सोचे के चाही। राजपूत जौन रहेन हैं, वो सत्ता काहे दे देन? इतना राजपूत पूरे देश भर में पड़ा रहन, इतना बाभन पड़ा रहन, इतना पंडित पड़ा रहन, हर तरह के वर्ग समाज रहा, तो काहे सत्ता मुस्लिम आक्रांता अपनाए लिहिन? चरण बंदगी तो खूब कीन गए, राजपूतो करेन, ब्राह्मणों करेन, बनियों करेन, सब जाति के करेन मनई। करेन तो चरण बंदगी, तबे तो दूसर मनई 10 जने आके तोहार पूरा देश कब्जियाए लेहन। ओकरे बरे तो फिर कोनो बात नहीं कीन जाती है कि इतिहास में ई सब का भा। विवादित बयान दे के कुल मिलाए के अब चर्चा में रहा है कि इनकर काम है। बाकी ये तो ऐसा मनई हैं जौन कि गालिब का कबूतर बाजी करब सिखाए देहन। मनोज साहब एक बार कहानी कहत रहेन, ओमा कहेन कि गालिब कबूतरबाजी करते थे। ए भैया, का जानी कौनी जगह गालिब साहब कबूतरबाजी करे, नसीरुद्दीन साहब की फिल्मों आई, गालिब के रोल करे, ओमा कबूतरबाजी करत नहीं दिखाई पड़े। कबूतरबाजी जानता केथा कहत हैं? फर्जी और कोनो काम न रहा है, फिजूल के बैठा रहा तो कहत हैं कबूतरबाजी करत है। माने जेकरे पास खूब समय होए दिन भरे में, उ कबूतरबाजी करत। तो गालिब साहब के पास इतना खूब समय रहते रहा कि कबूतरो बजियो करेन और शायरी और उर्दू क्षेत्र में इतना बड़ा नामो कमाएन। एका विवाद खत्म करत जाए। और मनोज साहब, हमका लगा जितना बनाई बनाई इमेज रही, ओकर राष्ट्रवाद के नाम पे, एक दूसरे के भड़काए के नाम पे ठीक नहीं की जा सकत। जौने धारा में आपन योगदान दे सका, वही धारा में आपन योगदान दा। अवध क्षेत्र के है, कभू अवधी का आपन नाम नहीं लिहा आज तक इंडस्ट्री में। अमिताभ बच्चनो चला गए प्रतापगढ़ से, वहाँ तक चला गए, लेकिन आज तक अवधी के कभू कतौ बोलू देत हैं बेचारू अपन स्टाइल में, तो लाग जात कहाँ ये क्षेत्र के हैं, तो अपने तनिक भसवा का अपने मेठी का और सांस्कृतिक विकास कर लेते हैं तो बढ़िया रहत। जायसी साहब अवधी में पद्मावत लिख के पता नहीं कितना कितना नाम कमाए, दुनिया तक अवधी पहुँची। इंडस्ट्री में एको गीत ऐसा या कोनो गौनई कभो फिल्म इंडस्ट्री में नहीं कहा। और राष्ट्रवाद आ देशवाद आ देशभक्ति केथा से बाढ़त है? ओका अपने स्थानीय जनसंस्कृति के बढ़ाए से बाढ़त है। आपन बोली भाषा का आगे ले जाए से, आपन संस्कृति के उच्च स्तर पर पहुँचाए से बाढ़त। आ ई टिपिर टिपिर ई जो रहे, ई हिंदू काट डायन, मुस्लिम काट डायन, हो महान रहेन, फलाना महान रहेन, सब महान रहेन। ई जने रोटी खाएन घासी को, उनहु महान भएन। अकबरो अपने सभा में हर वर्ग के, हर धर्म के आदमी के रखे से, और मंदिरन के और बांधन के पता नहीं का का निर्माण कराए से, एका सब भूले के न चाही। सब तरीके के रहा। आजो समाज उहे बाटे, आज हिंदू हिंदू के काट द्या होता है, मुस्लिम मुस्लिम के काट द्या होता है, मुस्लिम हिंदू काटता है, हिंदू मुस्लिम काटता है, पंडित ठाकुर के काटता है, ठाकुर पंडित, सब एक दूसरे के काटता है। तो देखबे तो यही देश में पता नहीं कितना देश है, कई कई रंग के मनई है। तो एका सब छोड़ के अदबी लोगन की काम है, जिस साहित्य और अदब से जुड़ा है, उनकर काम यह है कि समाज में जोन है सहिष्णुता के भाव लावे, समरसता के भाव लावे। हम तो अवधी के रहे, यही बरे तोहका पूरी समझ में आवत हो। अगर मजूद मुंतशिर साहब एका देखबे तो अवधी तोहका खूब समझ में आवत, काहे कि तू एकदम अमेठी का है, तोहरे वाली भाषा में हम बोलत ही। एका गौर करे, कभो जरूरत होए जरूर गौर करे। आ नाहीं तो भैया जिया बहादुर जनेऊधारी, जिया बहादुर तिवारी, जिया बहादुर शुक्ल, जिया बहादुर ठाकुर, जिया बहादुर बैस, जिया बहादुर चमार, इहे करत रहा, ये जिंदगी चलत रहे, वैमनस्यता और बाढ़त जाए, हल कोनो न निकले। हमार से काम है कोनो अच्छा हल निकालब। धन्यवाद।